इतना लहसुन में घास होइ गई बे ना, हमार लड़के एक दिन ना कहीं आई, कुल लहसुना साफ कइ देई, लहसुना कैसे बाढ़ बियास होए? इतना इतना घास निसकत बाटे एमा। अम्मा के देत है बहिनी, आइ गए, अम्मा के लगे पहुँच गए। हे अम्मा। का? बिट्टी फोन किहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ बहिनी। हेलो, हाँ माई। हाँ बिटिया, का कहत हऊ, कहा? ठीक हऊ? हाँ रनिया, हम ठीक है, तू कैसे हऊ? हमहू ठीक है, कहत है ये कि ननके के छुट्टी चलत बा। अच्छा। शीतलहरी के, अउ कहे कि ननके पहुँचाई दे वहीं का तनकी नंगान बा जाए बिना के। अरे रनिया, इतने अलप के नाती बा, नंगान का करई बा? पहुँचवाए देना, हम बाटी जइ दिन देखत है, ओके सेवत है, सेइब देखब, काहे तू टेंशन लेत हऊ? तुरंत भेजवावा। कहत बा नानी के लगे जाबे, कब्बे से धुन मचाए बा। चला ठीक है, भेजवाई जा, भेजवाई जा। चला तबे इनके पापा से पहुँचवावत है संगे उनके। चला ठीक है, उनके पापा से पहुँचवाई देहु। हमार नाती आवत है, इतने अलप हमार भैया बाटेन है। चली पतोहिन सवाच देई, आवत हैं, तनकी उन्हें देखी तकी हो सब। माई रे। का भैया? ई तोरे पोतवा के एकर नाना नानी बहुत याद करत हन। अच्छा। कहत हन बहुत दिना के देखे होई बाटे, तनकी पहुँचाए दे, छुट्टी चलत बाटे, जब स्कूल खुल जाए तब तोरी के यहाँ फिर भेज देब हम। तब लिया जा भैया, लिया जा, लिया जा। लिया जाए ना? हाँ, लिया जा, बहुत बचा के लिया। एकर नाना नानी कहत हन देखे के लिया के पहुँचाए दे ना। लेकिन तो फिर लिया जा। हम लिया आई, नहीं तो लोग खुदे पहुँचाए देंगे। ठीक है, वो लिया जा। एकर मम्मी जौन फोन के बतियाए बाटे। ठीक बाटे, तब ठीक, लिया के जा भैया। जाई? हाँ, बस बचाए के जा भैया। ठीक बा। हाँ, जा। बेटवा चल। पीछे जिन बैठी, आगे बैठ, आगे बैठ। फटाफट लिया के चली। खड़ा हो, खड़ा रहो, खड़ा रहो। फटाफट चली। बेटवा हो, पहुँचे के बाद नाना नानी गोड़ धइ लिहे जाने, और मामा मामी गोड़ धइ लिहे। पहले हमार बात ध्यान से सुना, और नाना नानी जवन कहे ओके करा। नाना नानी अगर पानी उनी मांगे ना तो वो दे दिहे, और मामा मामी अगर कुछ कहे तो उन्हों सुन लिहे। इनाक नाना नानी कहत हन कुछ और हर तो जाई हर, ई कुल काम जिन किहे, कौनो शिकायत के मौका जिन दिहे। अगर हमरे लगे शिकायत करी तब तो हम मारब। समझ में आई कि ना? चला फट से नाना नानी से मिला था। अरे बप्पा रे बप्पा, आज हमार नाती आवता, दुनू पतोहिन के बोलाई समझाई दे अच्छे से। ए दुनू दुल्हनिया, छोटकी बड़की, इहाँ आवा रे। बोलबे न करी दुनू। का अम्मा, का बोलावत हो? आवा बतावत है। का है? देखुआर उखुआर आवत हन का? आज बड़ी खुश हऊ। देखुआर नहीं आवत है। हाँ? हमार नाती आवत है। नाती? सुन ले, हमार नाती आवत हैं आज। अच्छा। हाँ, अच्छे से देखभाल करत जाओ, ओके कौनो चीज के तकलीफ न पड़े। अरे अम्मा, तू टेंशन जिन ले, एक टाकी रात भर धरी बा, दुनू टाइम चटावा करब। रात ना चटावे के बा, अच्छे से नहवावा, खियावा, पढ़ावा, लिखावा, ओके कायदे से सेवा करे के बा। ई ना रात चटाई, रात ना चटावे के ठीक बा अम्मा। अरे अम्मा, चीनी के सीरा चटाई दे, तू टेंशन जिन ले, बड़का काजर मरकहवा लगाई दे, जनाए हाँ केहू के भाई ने हमरे गाँव में लाल बिरंगा पहिन के डोलत टहरत बा। तू छपटिया जिन रच के, जवन कचकचाए के चानी तेल धरब के। हाँ, हाँ, आई गयन, आई गयन। अरे जीजा, ये तो बड़ा मोटाई गयन अम्मा। हाँ, हाँ, दुल्हन, हाँ, देखत त हऊ। दीदी क हथवा खान फरियाई गयन लागत है। आ देखा हमार नाती नानी, गोड़ धइ लेते। अरे हमार जिया निके रहा जुग लाल। जुग जिया बेटा, हाँ, हाँ। जूता सिया। और सराज? अरे हमार लाल। और ठीक बा, कैसे है नंदोई? अरे हम तो ठीक है ठाक है, तू बतावा। ई फेंका चला जात है। अब का करबू, तोरे दीदी को निक निक बनाए खियावत है, लोग निक नेवर तो मोटात है ये। हाँ, काऊ काऊ ज्यादा हीचत है। रोज डेली एकदम नई नई रेसिपी बनावत हैं। हाँ। नया नया चीज, कतौ पनीर, कतौ मशरूम, अलग अलग चीज रोज बनावत हैं। कहूँ आलू गोभी, कतौ आलू छिम्मी। हाँ भाई, तबे त मोटात ही बाटा, देखत है एकदम गैडा भजात है। मोटाब ना, अच्छा अच्छा खात है और का तोरी ना सुखंटी रहा। चला तोहार घिये से खाली बतिये बा। अरे नंदोई, घिये से बतिये ना बे, चला तोहे पानी पियाए और चाय नाश्ता कराए, सोफा चला बैठाए, ये हम सब बैठी रहे वैसे साथ। हम पानी उनी के चक्कर न पड़ब, हमार ड्यूटी जाए के हमार टाइम होत बाटे, हम तोरे कल छोड़े आ रहे, हम ड्यूटी जाते, हम जाते। अरे नाही हे नंदोई, ना, ना। पिया जा पानी है। अरे नंदोई, पिया जाता ना। तनके सहलियो चाल ना भे, चला गएन। अच्छा आई बाटे, एका, एका देखत जा, ला, देखा के ले जा, खियावा पियावा। और बेटा, ए मार मुन्ना रे। मना तो कहत मारी कनवा चार दुई ले पर पहुँचते, लेकिन बुढ़िया देना। चला, आ चली घरे में ना। हाँ, कायदे से खियाई उआई दो, दूध उध पियाई दो। तोहर मम्मी ठीक है? जा, अच्छे देखू। बैठ जा। पापा तोहार छोड़ के चला गए सुबेरे में, इतना उन्हें स्कूले जाए के रहा। खाए ओए है कि नहीं? सब्जी रोटी, चल अच्छा, दूध ए दीदी, जौन कपड़ा पहिर के आए रहन, उहे पहिरे हन, लियो चेंज कर दी तनकी कपड़वा। अरे बहनी, अच्छा काम किहू, हम दूध पियावत है, तू कपड़ा चेंज कर ले, और नाही तो अम्मा अब्बे देखिए गंदा गुंदी रच के उन्हें जानत हूँ, उनकर माथा गरमाई हो जाए। निकाल दे, एक तो जाड़ा पाला क दिन बाटे, निकरा। अगर नहाए तो गरमाए पानी से नहाए दे। नहाबा भैया? नहीं। भैया लागत अपने बपवा पे गा हैं, चाहे अपने ननियवा पे चला गा हों। यही नाते इतना आलसी हैं। जैसे लागत है ना, नउआ वही आए रहन, बार ओर ना कटवाए के भेजे हैं, वैसे भेज दे तो बाटे। देखत हऊ, बरवा कितना बड़ा बड़ा होई बा। बूढ़ा बखान करे लगी बिटिया के चुके न, कतौ सुनत रहो बहनी, जल्दी जल्दी चेंज करा। कपड़ा उपड़ा ना लेके आए रहन, ननके के लेके आए हो का? हाँ। चला, कौनो बात नाई बाटे, भाई नहीं भाई नहन पहिने आए दे, कैसे सजाए बजाए रहा, अगर इतना सजाए बजाए बूढ़ा खुश रहा ने, जान बहुते निक बा। जल्दी जल्दी पी ले बेटवा, पी ले, ये से मोटात की जाया, जैसे तोहरे पापा के माथ झूलत ना, वैसे तोहरे झूले ले आ गए। बना रहबा जौने सब कहाई, हाँ, गरहन ननियौरे हिचेन है। तोहार नानू मजे करे रही बाटी। पिया जल्दी जल्दी। ए, पैंटवा निकाल दे भैया। निकाल बा पैंटवा। अरे हाय जाए दुल्हन। अब हम दूसरे साइड ही बदल दूँ। हे भैया, अच्छे से ना बढ़िया से खाए पिए जाया, तनी केहू अगर सांस पेटे में रहाए, तुरंत बताए दिहे, नाहीं तोहर नानी हमें सब जिए न देइहैं। ठीक बा? कहिए हमार नाती ये खाए तो थका चला जात ना, हमके न्याय गल जात बा। अगर रच के तुम्हें थकत देखिन तो हमार सब जिंदगी ले लेंगे। पिए दना दन। ये गिलासा दूध तोसे पियाता ही नहीं आ जाता है। भैंसी के दूध दूध जाई है, कहत रही, "लट्ठा टोप मार, पानी में आओ जिन, वैसे पियाए दूँ।" और तू जवन ह, तनिके दूध ना पी पावत है। पिया। पिया बेटवा, पढ़े वढ़े जात है? अच्छा, शीतलहरी छुट्टी भई लागत है। कहो हे बेटवा, तोहरे दादी के तोहार मम्मी हुमचत हिन कि नाय, का खुचा लगाई देत हिन कि नाय? नाय। नाय मारतीन? तब तो बार के देत हिन नाय बैठे उठे बिने बूढ़ा के। तू सब अपने दादी के लगे जात है कि नाय? जात है? हम तो कही एक आध हुमचा लगाई देत हिन, जैसे तोहार माई हमें सबके हरदम उलुआए रहत हिन। ला। थोड़ का और बचा पी ले उता लाल, जल्दी चुकाई दे। जानत हा तोहार नानी बनने टेर रही है। अच्छा ई बतावा, तोहरे पापा मम्मी में झगड़ा उगड़ा होत है कि नाय? एक दाई, एक दाई नाय होत है? चाट समोसा तोहार पापा लियावत हन कि नाय? लियावत हैं? चला पिए। दुई घोट दूध बचा बा, पीने आए ने आवत है, पीने आवा। पीने उता, मुँह, पी के भर पिसा बन जाए, मुँह दिए छोल से। चला खेला। गए ससुर बजारे, बजारे माघ ऊपर से लाग बा, एक तो सरवा प्रधानी का उन्हें चानी आवता, एनाने सारे अब हंस राजनीति खेले शुरू कर दिहे हैं। अब अइहैं वोट मांगिहैं, काका बाबा बलइहैं, ओकरे बाद जवन है पाए के बाद कभऊ जरमुन करिहैं। का बचाई? आई गया तू अब, हाँ? चला, चला, बैठे दे, बैठे दे, ले आए दे बाबा, बैठे दे। अरे बाप रे बाप, बुढ़ापा ससुर इतनी बेकार चीज है, साथ ना देत हाथ गोड़। तू अबे तक लटकई है ससुरऊ, नहीं तो कुर्ता जब तक फाड़ न देबा तब तक तोहरे चैन ना ले आए। का चार छपोता है, का देबे? चल अबे। अरे बाप रे बाप, चला। अरे आज खाए वाए हा कि नाहीं, भोजन वोजन लेहे हा? ना लेहे। अरे ससुरो तोहर तो जो बाबू के पैकेटे फोए दुकान के यहाँ से तो है ऊ लेबा। ए देखा ले आए है, लेबा। अरे खुश रह। अरे हमार नतिया आए कि का? कब आया बच्चा तू? हाँ? जा, दुइ जने होइ गए, अब यहाँ आवा, दुइ जने के बाँट बाँट दइ देंगे, दुनो जने मार कर ले जाबा। कब आए बेटवा? दू, दू, चार। ला, पाँच ठे तू ले ले और पाँच ठे तू ले ले। ना, पकड़ ला। सुना, सुना, पापा आए रहन? कहाँ का माई तोहार? नानी? नानी बे? नानी के अपने भेजा त। भेजा, जा। जा नानी के भेजा। अरे बाप रे बाप। ए भइया, नानी के लइके आओ अपने। उहउ पता न कहाँ चली जात ही, नाई कहत आइन। का बुढ़ऊ, का चिल्लात है? तू तो हमहू से ज्यादा बुढ़ाइ जात हू, लंगड़े लंगड़े चलत रहा तू, एका नाई देखतू कि हम कहाँ से आवत हई, कहाँ से नाई आवत हई। ई बावंदा नारा लगाई तब तू ही पहुँचा करा। अच्छा, आया तो खाना वाना पाया? खाना पानी है, उतरे है, तब तक खाना पानी देता हूँ। बैठ तो आई, हमसे ज्यादा तही, जैसे जान पड़े लटकी जाती। अरे बुढ़ऊ, बैठ, अरे हम ले आवत है, हम जानत ही। बैठा, बैठा। हाँ। बैठा। हम ना तोहार केयर करब त दुकान के ससुर करे। आवा, बैठा बुढ़ऊ, बताई तोहइ कुछ। हाँ, बताओ। एक काम करता। हाँ। आया तो ये बिस्कुट लेके आया, नाती आई, अब जानत आया है, जे दिन रहे तनकी सेवा कइ दा, बर्फी उर्फी लेता आवा करा। करे हम जानत रहे हैं, तो नाने हमका बताए का हम सबके गिना कोचनी ले आई, हमें खबर मिले करत। बर्फी लेता आवा, ना मलाई वलाई लेता आवा करा, जे दिन रहे ते दाए पोता खियावा, ये नाती के ऐसन खियावा ना, जात जावा तो ऐसे ही होइ जाए। हाँ, जात जावा तू कहिए, के ले आए रहा? गवैया आए रहे का? हाँ, हाँ, हाँ। करे तो नाने एको दाए हमका बताए ना, गवैया आए चला गए हैं, रचका भेंट घाट कैले होइत हम। ओन्हई कहाँ फुर्सत बा, तोहसे भेंट करी? पहुँचेन तुरंते पनियो ना पियन भागेन। ना ससुरो, गाड़ी के नौआना लाग रहा था उनके की फुर्सत ना मिलत। अरे बिहान मार मुराई जात तब कैसे ही आर्मी जे आर्मी करी हैं। इहो सहिए कहत है। भागेन ना कहे रच के अपने बुढ़उए से मिल ले। का गिरा दे था कुल, अब है कहबा कुल, नाना हमार गिर गए, नाना हमार गिर गए, तो कहाँ से हम लेके आओ? और सुना, ए बचवा, तोहई जवन चीज चाहे ना, कुल हमका बताई दिहे। तोहार नाना तो भाई पेंशनिया पौतई हैं, कहाँ जाए कुल? खाई खाई तोहई सेहत मोटाबा। नाना तो आज बाटन बिहान चला जाइए ऊपर। और का, जितना पेंशन पावत हा, कुल हमरे नाती के। कुल, कुल। हाँ, जवन मांगे तवन खियावा, जवन मांगे, जैसन मांगे वैसन पहिरावा। ए, हाँ? बूढ़ा हो। हाँ? अब नाती के जौन ले जा खियावा पियावा, अपन करा, हमहू चलत हई बाहर, हमका जौन है ला एक लोटा पानी दे, हम तरकी पानी पिया। हाँ, हाँ, चला। प्यास लाग बा। चला, खाली चला। कपर कपर करत हो तो हम पटर पटर बोले सीखे है तई। एक लोटा पानी ना पी, नाती को साइक धाई दी है। ई तो बतिये सही कहा था, हाँ। हमरे पैरो खोई ना, वो पतो बाटी में पानी डाला हाँ, दे। वह पतो बाटी तो हाँ, मैं तोहई खून, खून के देख पड़ा था ना। हाँ, तोहई चला, खून, चला। खून के देवे के पड़ा था। चला, चला। अरे बाप रे। सरवा जौने काम से गए, कामो ना भय। अरे, भाई ने तू कब आया है? अरे, रहा तू गोड़ सारे के रहा दे। कब आया बेटवा? सबेरे आया का तू? हाँ। अरे बाप रे बाप, अरे मोरे माई, इतना ही बड़ा तई रहे तब तो तुके देखे रहे, इतना बड़ा होइ गए तई। हाँ? के लिए क्या है? पापा। पापा छोड़ गए ना? और बहनी कैसे बा? ठीक बा? और तोर दादी? दादी ठीक है। अच्छा, तोर ददियो ठीक बाटे। चल बढ़िया बा। अब ई कहत हई ना, रहो हमरे यहाँ, इतने जल्दी जाए जिन, ठीक? अब एक आध साल रहो, कि स्कूल खुल जाए चला जाबे? स्कूल खुल जाए चला जाबे? चल अच्छा चल, चल तोके हम का के कपड़ा उपड़ा खरीद दे। ई कुल कौन फटा पुरान कपड़ा पहने, केकर पहने आए? अरे बाप रे बाप, ई तो यार रउआ वाला पहन ले है का? हाँ। चल अच्छा, हम तोके नया कपड़ा खरीदब, चल। एक महीना बाद। बेटवा के लेवे आई गे, और दुआरे को देखाता ही ना, पता न कहाँ सब गा बास। आज इहे मन कहत जाई रचका हम चौराहा घूमी आई, फिर काल गा रहे हैं, उहाँ सारे राजनीति में परेशान रहे हैं। प्रणाम। खुश रहा, मस्त रहा, मस्त रहा। का गवैया, का हाल बा बचई? कुल हाल चाल ठीक बाबू। का कुल हाल चाल ठीक बा? देखत त हई भैंसा हो चला जात हा, देहियो कम कैले आपन तनकी गवैया। अब का करबा, जानत है ना, अब नौकरी चाकरी करत है, मिनहात कोनो धंधा परता ही ना, मिनहात काम धंधा, तो मोटान तो भाई चला जात का है। बहरवा के चापा था? बहरवा के ना खाइत, खाइत घरे के, हाँ। कबहूँ काल हो जात, बहरवा के हो जात है। दुकान क्या सुनी त जात है, कुल एज्जा पेज्जा खात है। वो तो जानत है, आजकल सब खात। हाँ, खात है तो वही, ले बाहरी के बाबा। वो तो कम हो जाए, एक महीना जिम कर ले सही हो जाए। हाँ, अरे दुनिया सुनी त मेहरारू के लड़के हो, जैसे जान पर है, तोहरे फैले आवत है। ना, ऐसे कोनो बात ना हो। चला गवैया, हाँ, रची कह दे है, बुरा जिन माना। ना, ना। कैसे चला गवैया? उहे बेटउआ का आने आए रहे, जौन स्कूल खुली है, ओकर पढ़ाई हो। ए, अच्छा सुना, रुका पहिले। ए बूढ़ा, बूढ़ा, अरे गवैया आए हैं, तनकी पानी धानी दे जा तू। तो नाने घरे में से बाहरे निकरबे निकरते एक दाएं। और हो गवैया? और ठीक बाटे। खुश रहा। पानी दाना ले के रख के दे दे तू, गवैयो तनी दूर से आयन, पियासा होइहैं। अच्छा, बोलावत है दुल्हनियन के। हाँ। हाँ, बोलावत है, पानी लेके आवत है। हे दुल्हन। तहु तोहरो आदत सुधरत ना रे। का? बुढ़ाई गई ही, दुआरे कचर कचर चिल्लात दुल्हनिया, भीतरा चली जाबी, थक जाबी का? सही कहा था, जात है, अच्छा। हैं, कपर, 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 कपर ही कपारे बना दे रहत हमेशा। कहो गवैया। का? खेती बाड़ी कुल ठीक ठाक चलता? हाँ, खेती बाड़ी कुल ठीक बाटे, आलू सालू खनाए लायक, कोनो दिक्कत नाहीं बाटे। अच्छा, अच्छा। चला ए भैया, अपने माई के तनी ठंडी में ख्याल किहा। ठीक बा, ठीक बा। हाँ, हमार संदेशा उनसे कह दिहा। ठीक, का? समधी पूछत रहन उन्हें, अवर का? ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक। आए, तोहार मायू जान लिहा कि बहुत का करबा, थोड़ा कमजोराई है, बुढ़ाई है ना। हाँ, बुढ़ाई का हो गए ना, नहु की उमर जब रही ना तो बात त लवंडे पटावत रही, हम तो देख। जाना गवैया? हाँ, हाँ। हाँ, हाँ। ए गवैया। का? सुना? बोला। नाती के हम सोचत रहे कि रहे देता कुछ टाइम, हाँ। तो ठीक ही रहा। अरे, स्कूल खुली बाटे, फिर अगली बार स्कूल जब बंद होई, फिर पहुँचाई देब। स्कूल खुल गई बा? हाँ। यानी लिया के जाबा? हाँ, लिया के जाब, तत्काल लिया के जाब। चला, हमरा जिंदगी के दौरान आइन बचाई, जब तक हम तो वही सोचत रहे, नाती रहा है, बोलाई डोलाई लेत रहे है, एठे पोता बा, एठे नाती बा, दुनो आपन आवत रहे लगे हुए हमेशा, वही नाना के धोती और कुर्ता पकड़ खींचे परा रहत है ससुरा। का करबा, बिस्कुट फिस्कुट कुछ लेके आवत होबा, वही लालच में हरदम खींचे रहत है। अरे, पूछा जिन बचाई। अरे ए दुल्हन। का अम्मा? अरे इहाँ आवत जा जल्दी त। बुढ़िया हरदम चिल्लात रहत, मारत रहत है। हे दुल्हन, तनी जल्दी जल्दी आवा, अब्बे दनकई लगही अम्मा, जानबे करथू। देखा, बोलावत है जना सुनाता ही ना आवे, पता न का करत है, कौने दमन सम्हारे बाटिन है। इन्हें कहत है जल्दी आई, गवैया के दुआरे बैठा है अम्मा? आ देखत हऊ, तोहर नंदोई आई हन, आई हन दुआरे बैठा हन, आई हन नतिया का नहीं। अरे जीजा आई गए? हाँ। बड़े जल्दी आने चला आयन। अरे जानत हऊ स्कूल खुला बाटे, पढ़त लिखत लड़किया, उन्हन के जा कपड़ा उपड़ा दे दे जा, विदाई कइ दे। अच्छा, विदाई करे के बाटे? हाँ। चल अम्मा, तू टेंशन जिन ले, विदाई त हम सब कइन देबै। जा, जा, जा। आवा। हे दुलहिन। का दीदी? हमरे त रानी पैसा कौड़ी बा ना, कहाँ से कपड़ा लत्ता मंगाई दे? अम्मा कहत है बढ़िया से कपड़ा उपड़ा मंगाई के ओकर विदाई कइ देत जा। जाए दे तू, हमरे लगे 50 ठे रुपया बा, उहे दे देबे बस। हमरे 50 ठे, तोहरे 50 रुपये बाटे, बूढ़ा धइ के रेल दई है। जानतू नाय, देहे के बात चारों गाँव कहबे करथिन, हमरे एक्के बिटिया बा, उन्हन के दुनू मिली इज्जत ना करथिन, और ना देत जाबे तो हुक्का फुलाई जही, कोनो उठे बैठी हैं। का देहे हइन का, कहाँ देबे? चल थे, हम तो बहिनी चल थे कतौ से कर्जा उर्जा हेर के लिया के देबे, नाही त ना दुई बात बोलिहे तो मुँह टेढ़ कर लेबू, इहर उहर मुँह टेढ़ के ना काम चले। अम्मा सीधे सोझे मुँह करवाए के और मुँह हम दोनों जनी के मारिहे, जानते हउ यो बाटिन। हमरे जवन बा उहे दे दे जाए। बेटा हो। चला निक के तैयार हो गया। पैंट पहिनाए देहे है, या का टी शर्ट पहिनाए दे, जना मल्हनी में बढ़िया सोहाई सेटई कपड़ा मिल गया। हाला। ऊपर मुड़ी के रहता। तोहरे मन के बा कपड़वा ने? हाँ मम्मी। चाची। मामी है बिटिया। अरे भुला हम बड़की मामी और छोटकी मामी तो गजब भुलाए जात है लाला। द बरवा, ये करब, बरवा झड़ दे। का रे दुल्हनिया? काम? ई कपड़वा के ली आई है? इहे 200 वाला कपड़ा तोहन लिया लिया हमरे नाती के पहिराए दिया है। कब ठीक ना बा का? हमें तो लागत तोहन हमार नतिया आई अपार होई गया। ए अम्मा, 200 को ना आई है, 1200 कपड़ा है, बम्बई से मंगाए है, बम्बई से। फालतू जिन बोला, देखत हई, तोहर सब चेहरवा देखत हई, हरदम चारों ओरी, या, हम जान पर बाजार हाट नाई के हई है। अरे अम्मा हो, छपटिया जिन जानू सुंदर लागत हन, देखा कितना अच्छा लागत हन, तनी देख ला। हाँ, हाँ, देखत हई। ऐसन केहू नाती है ना अपने आरी बगले, जितना सुंदर है ने। अखिए खोला बेटवा। गजरा लगाई दे। खोलता राजू, जैसे तोहार मम्मी फार फार कजरा लगावत हिन, वैसे लगवावता है ना। एहर मुँह करत है, एहर, एहर, हाँ। का राजू परेशान करत है? आँख खोला, आँख खोला। अरे भैया, मरकहवा कजरवा बेटवा लगाए लेहस की। हे टिक्का लगाए दे, नहीं नजर आइ जाए बेटवा। अरे अम्मा, भाईने के ररियावे के ना, भुलाए के। चला। सॉरी। ररियावे के ना है। हला, हे भैया, हला पैसा। केतना देत हौ दुलहिन? 500? हाँ। तो कहत रहो हमरे 50 ही बाटे। का करी, होई गे जुआर तो दे देत है। अच्छा, अच्छा। ला, ये तो हम पहिले से दे रहे हैं, ला पकड़े रहा। ले ले। का हो अम्मा, पहुँचइबू? उ तो पहुँचइबे करब। हमार तो जीरा जरि गया, न रंग न ढंग। जान पर तो हम बाजार देखे नाई है, कपड़ा उपड़ा हम देखे नाई है। अरे अम्मा, तू पुराने जमाने के अनपढ़ गंवार मनई, झोला छाप, औंठा छाप हऊ, तो का जाने कितना ब्रांडेड कपड़ा बा। तनी ओका छुई के देखा, ऐसे ही रह जाए, ऐसे शीशा के नाई चमकत रहे। तू तो लड़किया रहू, जवान भऊ, जवान से बूढ़ होइ गयो, लेकिन ई कपड़वा ऐसे ही रहे। सुना, हमरे आगे के लड़किया हऊ, हमें अनपढ़ गंवार कुल कहिनावत हऊ, तोहरे वाली होत बा। चल रे। देखत हऊ? देखत हऊ, केतनो कहीं नहीं बू, तब एने कमे भरे है। इतना जीव दे के तो कर्जा ऋणिये काढ़ के कुल हम सब करत है, जैसे लागत मलकिन अपनो हन बेटा, इनही के देत हन। नतिये के ज्यादा मानत ही। गठिया गठिया ताला अपनो मारत हन, बिदाई हमसे सब करवावत हन। कहाँ रह गए नाने, अबे तक तैयार ही करत हन। ला भैया, हे तैयार होइ गया, ला। तैयार होइ गए। ले आओ रची नतिया के, हम अपने खिलाई ले, फिर ससुर कबा कब खिलाउब, कब ने खिलाउब भैया, कब ने हम। खिलाई, खिलाई ला। बाबू, तू तो बाबू चला जात है, हम कौने नाती के लेके हुलू लुलू राती भर करे, तू सब सोवे देत ना रहा हमका। बतावा, अब केका हम बोलाउब? कहो भैया, ए बाबू, अब चला जात है, कैसे, कौने नाना क बोलउबा? ओहो, हमारी है जान। इतना दादा। भैया, तै सुन, हमार नाती जाती है, करेजा फाटा था हमार, हमार इतना छाता फाटा था कि हम का कही। इतना दादर होया ना, हाँ। 1 किलो मीठा लेके चला जाए, बिटियो से मिल लिया, नतियो से मिल लिया, कभौ तोहर पीढ़ा ना आए फाटत, तनकी बिटिया के यहाँ चला जाई। अरे पीढ़ा का फाटे? हाँ। ससुर जात जात गाड़ फाट गया तो पीढ़ा का फाटे? हे भैया, नाती हो, जावे नगद से रहा, अपने मम्मी के परेशान जिन के करिए, नाना आई है, जाना? छुट्टिया में फिर पहुँचाए देब। हाँ, पहुँचाए दिए, गवैया पहुँचाए दिए, जब तक जियत है तब तक आई है। कहा नहीं मामा और मामी के, जे जोगवत ते जोगवत भैया हो। सही कहा था। हाँ, जे जोगवत ते जोगवत, जा बचाई जाए, संभाल के जाया। लड़का है, कतौ यहर गोड़ फेंकी है, कतौ वहर गोड़ फेंकी है। चली बाबूजी। हाँ, चला, चला, ए भैया। ऐसा बात के बैठा है। चला। ठीक। नगद से बैठा दिया, गिरे पड़े ना। एठे नाती रहा, हुगली आके चला जात है। ए बेटा, जौन पैसो पाए दे दे। दे। दे रे। दे। दे रे। दे रे। कैसन गवैया बड़ा चिल्लात है हो? दे। काहे? ए गवैया। का बाबूजी? कैसन चिल्लात है? ओइसे। अले। का बा, कौनो बात बा का? कौनो बात ना, कौनो बात ना। कुछ बात बा भैया? नाती, जा, जा, ए भैया, बैठा, जा। चलो ठीक। बैठा। जा, संभार के जाया। ठीक, बैठा। हाँ। चला। चला हो, एठ नाती रहा है, चला गए, अब मुँह बोला रहो रहन है। पैसो देते कहाँ रे? पैसो देते कहाँ रे? पैसो देते कहाँ रे? ना देबे, कैसे ना देबे? नीचे उतर पहले। चल नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर, नीचे उतर। तो पैसे दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे। पैसे दे। ओए बाबूजी रहन जवन हो, पैसा ना दे, यानी तो दे पैसा। दे, दे, पैसे दे, पैसे दे, पैसे दे, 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 दे। पैसे ना दे, चल। चल। चल, चल। बैठ। बैठ, बैठ, बैठ। पैसा ना, पैसा ना देत है। 1000 रुपये पाए, चल खेते में यूरिया मारब। चल, बैठ। 10 साल बाद। ई सरवा घरे जीव बियाई, अब चलत है मामा के यहाँ, मजे के दिन रहा, बचपना में गए रहे, और बचपना में गए रहे, मामी, मामा, नाना सब बहुत हमें मानत रहे। अब किया चलत है रहा वहीं दाब के देखा जाए, कुछ दिन जीव आन मान होइ जाए। मामी केहू ना देखात, ना मामा ही देखात हैं। आलू उलू बोई परी खूब होई, ले चलब जब जाए लागब। अरे खड़ी हो रे मामी। अरे मम्मी, कहाँ हई रे? हेरत हई, कब्बे से मिलत ना हई। ये नदी गाड़ू और पका नदी गाड़े के। मामी, लागत घर में चले के परे का? ई नदी गाड़ू रोज पहुँचा रहत है ना हरदम। अब उहे जइहें बड़को जनी देइहें पानी वानी। अब देम ना वहीं मरे चाहे बिलाए। लागत घरे में चले के परे का मामी, ना सुनत है। टाइल्स वाइल्स हमरे मम्मा जवन लगाए हैं, जुतवा हम पहरे। भैया तू आई है? हाँ मामी। अरे कैसन आए के जीनवा बैठे है, बलाए अरे मामी, टाइल्सिया बड़ा चिक्कन लागत, हमें निक लागत रहा। और मामी बढ़िया सब? हाँ भैया, तू और राजू एकदम बियाह करे ले आए होई गया। का बस हम चिल्ला चिल्ला दोनों जनी को बिया गए, वहीं जना दोनों जनी सथवे आई। अच्छा, जाए पानी लेते आई। का भैया, ठीक ठाक रहे? हाँ मामी, ठीक ठाक रहे। तोसे बतावत हई ने, पड़ोसी मार होई गे बा। और हमें कुल हेरत हन, मारे भी दही भी दे भाग का आए है, 2 महीने रहब, मामला कुछ शांत हो जाए, तब जाब। ला, पानी पी ले। कौनो बात ना। पानी पी ले, हे भाई राम, पानी पी ले। पी ले, पानी पी ले, पी ले। अरे मामी, बिस्कुटवा उस्कुटवा? यार, बिस्कुट खाई। अरे भाई, ये जाना था, बड़ा छाला बिस्कुट उस्कुट बाना है। पी ले। दुल्हन धरे हो तू, जा तू लेके आओ तू। रुका, अच्छा देखी बा। पी ले हो। सरवा इतनी महामारी आई। झूठ है, ये बाना है हो, पीने आवा। पोल बन मत बा, पीने आवा। कहो भाई राम, मजे एक दिन पधारा राजू। अरे मामी, कुछ पूछ जिन, मार होई बा, कई मामी से बताए है ना। अच्छा। कुल घेरे हैं हमें मारे भी, हम सोचे 2 महीने ही रही के। झूठा है, भाग ही आया, मार पीट के सट के रह जात है कि। अरे मार देतन, कपड़वा फाट गया, तू हेरत रहन, मुड़वे हमार लखत रहन सारे। चुप रहता तो मजे भैया। करे मामी, तो ऐसे काहे बोलत है रे? ए, डेराई चाहे राजू, जमान लड़की। का बे? दुई ठे बिस्कुट धरे रहे, हमारी जन कुत्ता खाई। अरे जाए दे, खाइए थे, खाइए। हमरे बहुत तेज भूख लाग, हम खाना वाना ना खाए, इमरजेंसी में भाग का है। जो मामी खाना लेके आ, जो, हमरे बहुत भूख लाग बा। अपन बचपना समझे हैं, बचपना समझे हैं, रंग रंग के नहीं आइटम देन जानत हैं कि नानी हमार भाई बैठी बे। इन्हें पता नानी चिटिक गए, सुत्ते रहे के बाद काम खत्म। करे मामी, एको ना कुर्सी अपना तो ने कहे चल बैठा। का जाने कि हाँ बा, कुर्सिये फुर्सिये कहाँ जाए हेरे, लड़के है ही बैठी जाबत का बा, तोहर मामी है, हम सब बैठी है, सही में खाबा भैया? का रे मामी, तहु मजाक करती, भूख बहुत तेज लाग बा हमरे। सही में नहीं खाए है? का खाए है? नदी जरा पहले ही नहीं सोचे बाटे कि जैसे नानी रही, नाना रहे, दौड़त रहे, हम सब वैसे दौड़े। ए छोटका, का दीदी? जा जान के लेते आवा, खाए ले। अच्छा, हचक के खाए ले, अघाई जाए। जाते भैया, हम हो देखी का लेके आवत है। मामी जाती पकौड़ी छनबी का? जवन कहा तू है बनाई दे। जो मामी पकौड़ी, पूड़ी, जौन अच्छे तोरे समझ में आओ, जो लेके आओ। आ दाब के खाब। काल्हू के ना खाए रहे। काल्हि के सारे संझा के जब करपटा है, तब भागत है, 4 घंटा नारा में बैठा रहे, 2 घंटा जाए हम ऊखी में बैठा रहे। कैसे बच काय है, अगर मिल जात तो दाब खाए ले, भूख लाग, जेब में 1 रुपये ना सरवा, जौन 2 रुपये रहा, पैंटो फाट गिर गया। का हो दुल्हन, कुछ बा खाए हे दीदी, कुछ ना बा। अरे बस ये रोटिये ना बे। बासी बाटे। तो वो भैंसी ना चराए रहे, 2 दिन भूखान नदिया गाड़ा दरेर के खाए में आए के लिया बा रोटिये रची नमक मिर्चा छिड़क के। लेके आओ तो, लेके आओ जल्दी बसन। लेके आओ, हम जाते देख ना। लिया, हर गाड़ी जानता ना, आइटम पाइटम जैसे नानी रही वैसे ली लिया। ला दीदी। ले ले वाइट है। ये दुल्हनिया। का दीदी? तो महकत कम तेलवा लगा है क्या, रची तेल लगा है, सेक दे चटका दा दे। अच्छा। सेक लेके आओ। अरे यार, ये जल्दी क्या आ दुल्हनिया? गैस ये तेज कर तू। ला दीदी। चल। हेलो। हाँ सुबोध। हाँ बोल बोल, का बात हो? जात रहे ने, घरा सड़ जी पुलिस जात है। अरे पागल, हम घरा ना आए, ननियरे भागी आए। अच्छा अच्छा, तब टेंशन फ्री रहो आराम से। आए जिन देख, महीने 2 महीने उन्हें रहो। अरे अब रहा, चल ठीक हो ना? हाँ चल रख रख। मामी खाना लेके आओ। हे भैया। का मामी? हाँ ले, जाने खनवा रहा ना, नमक तेल लगाए खूब गरमे गरम सेके है, रची खाए ले, खाए हो तब जा अपने घरे पे खाया पिए। ऐसन त खाना कबो खाए ना रहे, लेकिन अब मजबूरी ई बा, काली भूखान है। कइयो दिन के है का भूख, खाए नहीं जल्दी जल्दी। बहुत मस्त भैया, नमकवा तेलवा बड़ा सोन लागत है। हाँ, हाँ, मम्मी, हाँ। 51 दिन देखे के पड़ जाता। खाता जल्दी जल्दी राजू, कैसन? अब हमसे न खवाए, मामी। अरे, कहत रहा 2 दिन खाए नाही, कहाँ हिचता? ऊ झूठ बोलत रहे। हम सोचे थे बढ़िया बढ़िया बना के ले आइबे। तो का बढ़िया ले आई? तेल इतना महंग बाटे, और तेल ही ना जुहाई पावत है, कहाँ से बनाई? अरे, हले ले जो। हमें चला जा भैया घरे अपने। नाही पागल है का, हम तो छोटकी मामी से बताए है ना, हम 2 महीने रहब, हमें कौन रूम बताओ, हम चली सोई हम। एक रूम वही नहीं खाली बाटे, जौन तोहरे नाना नानी वाला रहा, हमें भूसा भरे है, एक ही मा आलू खोदात धरे है, एक ही मा असाढ़ का साढ़ आई पाइप धरी बाटे, एक घर ही नहीं खाली बाटे। अरे मामी, हम गलियरवा में सोई लेब, ते परेशान जिन हो, खाली खटिया। अरे भैया, गलियरवा के बात करत ह, जवान गीजर साफ गोजर कुरही के जात आवत है ना, रतिया के बड़ी आफत करत हन जंगल में घर बा। अरे भगवान, लागत वहीं जात गिरा के तोड़ दही, हमार हत्ती कुत्ती कुल छटक जाए। परत बाटे, हमरे ओढ़ना दसौना नाई बाटे। समझ में ना पुअरा रहा, उहो बेच दी है, कुछ बात। अरे मामी, ते जुगाड़ बनाओ, मामा कहाँ तनी बोलाओ। हे भैया, तू जा घरे, मामा हुई चौराहे पे मिल लेई हैं। अच्छा, हाँ, देखो, आवत है, बला, बला, हाथ मारा, मामा, मामा कहा। तई ऐसन बोलत ही, मामा हमार अच्छा है। अच्छा, तई जो। खराब है क्या? तोहर मामा, तोहरे मामा के लगा है, तोहर मामा नजरात ना है, नेका धन्य मनावा। मामा आवत हन, मामी। हाँ, आवत हन। और भने? अरे मामा, एकदम बढ़िया बा। अरे, हम चौराहे पे निकलत रहे, लेकिन इन हाथ दिन आई गए। कब आया है? ये अब एक आवत ही मामा। अच्छा, अच्छा, चला ठीक हो। थर्रैयत ना चढ़ाए है, का मार सटा जात हवा? नहीं, नहीं। और कैसे आए? और बढ़िया है मामा, अभी हम रहब। अरे रहो, कोनो बात ना, इतना दिन बाद आए, रहो, रहो, कोनो ए, तनी सुन। जाए दे नहीं, ए जे रोका ओका जी, सियान भाई अभी ही रहब। कौन लड़की पटाए पुटाए ले, अब इतना के बने खियाए के था, ये ली ली। पागल है का? एक महीने अब इतना दिन बाद रहे। ज्यादा मुड़े जिन चढ़ाना है, तो कुल बेलना सुतवा ले रातों रात। भाई ने? हाँ मामा। तब चला। मामा, अब हम ही रहब तोहरे लगे सोए ना में। भाई ने देखा, कुछ दिक्कत बा, ना तू रहबे करता, ठीक? चला, चला निकरा। कैसन मामा? जब कटियो उटियो होए तब आइए। हमार चला दाएं ओले, ओकरे बाद आया, ठीक? जा, निकल जा घरे अपने। चलत हई छोटकी मामी के लगे, वह मामी सही लागत है हमरे निगाह में। और ई मामा पता न कैसन मामी का जनी का बुदबुदात है, बदल ही गए। चली मामी के लगे। हे मामी, हमें ओढ़ना बिछौना दे, जाई सोई रे कतौ। हमरा ओढ़ना बिछौना ना हो भैया, हट के जा हमरे घरे से। जात हई। जा। बतावा, जब तक नाना नानी रहन, हम बचपन में आई, हमार बहुत इज्जत होई, हमें हाथे पे लिहे रहत रहन नाना नानी। और ई मामा मामी, अब जान ये बिना नाना नानी के ननियाउर ना हो, मामा मामी एकदम ना सही होते हैं।